उठ जाओ राम प्यारी, काहे अतके है हो? उठ जाओ ना, अब्बे कौनो लंग से गाड़ी वाड़ी आइ गए तब छितराइ जाबो यही रेलवे लाइनिया पर। मान लियो कहा हमार, आखिर काहे हमार जू कच्चा कर डारे हो एकदम से तू? ना उठब, यहाँ से एक सूत न हालब, तोहे जौन करे के हो तौन तू कर लियो। और एक बात और जान लियो बिरजू, जाओ अब तू हमरे देही में हाथ लगाए दियो तो उठाए के पाथर मारब, खपड़ाई फाट जाए, तोहरे का बताई जाइत है। मने इतना प्रेम से हमरे अम्मा बप्पा हमें पाले रहे, जहाँ हमार मन कहता तहाँ आवत हन, जात हन, जस मन कहता तस खात रहन, सुकून से जियत हन। तू मारो हमार जिंदगी नरक बनाए धइ दियो। तू इतना पाबंदी हमरे ऊपर लगायो है ना, आज तुहे कुल भोग लिया पड़ी। हम तो जाबे करब, तुहे उम्र भर जेल काटे खातिर छोड़ के जाबे का बताई देइत है। तू जा यहाँ से, हम नाई हालब यहाँ से एक्को सूत, कसम खाए के आए हन। मने सही कहा थिउ? हाँ, तो मने कुछ झूठे थोड़ा कही थे, तू ठाड़ रहो, बस देखो का हुआ था। अच्छा, तब रुको, हमहीं कुछ करे के पड़ी अब। हेलो, हाँ, भारतीय रेलवे से बोलत हो साहेब? हाँ, भारतीय रेलवे की पूछताछ सेवा में आपका स्वागत है। बताइए, हम आपकी कैसे सहायता कर सकते हैं? सहायता वहायता छोड़ो साहेब, हमार आपन निजी मेहरारू रेलवे लाइन पर आए के वलर गए है, वहाँ से उठे के नाम नाहीं लेत है साहेब, हम बहुत परेशान हन यह बात का लइके। अरे, तो ये तो आपकी निजी समस्या है, आपका पारिवारिक मामला है, इससे आपको खुद ही निपटना पड़ेगा। इस विषय में हम आपकी कोई मदद नहीं कर सकते हैं, इसके लिए क्षमा प्रार्थी हैं। जा नास बने के बकलुआ, तुमसे मदद के मांगत है? हमें कौनो सहायता वायता ना चाहिए, कम से कम ट्रेन तो टाइम से चलाए दिन करो, कुछ टाइम टेबल अबल है तोहार कि वैसे सब सत्यारे बैठा हुआ? 2.5 घंटा होइ गई हमें घामे में खड़े खड़े, भूजा उठी थे नास बने के, ओकरे बाद मदद नहीं कर सकता हूँ। मदद उदद तुरहाई दियो, अपने घरे धरे रहो, खाली गाड़ी टाइम से चलाए दियो या निपटे, हम जाए के अपने घरे बैठी। हाँ, सारे जरा मरी थे यही घामे मैया। चले है बत कही बतुआ है। अरे, बड़े गजब के पागल आदमी हो यार तुम। हम नाई पागल वागल हन, यानी के साथे जे परी तेई बौराई जाई। तू एक काम करो, गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ, हम ऐसे जाई, अब नाई खड़ा हो सके, दोपहरी हम 2 बजत भाई। ये सब कुछ नहीं हो पाएगा, ठीक है? बकवास मत करो, रेलवे लाइन से हट जाओ, शराफत से हट जाओ, नहीं तो पुलिस भेज देंगे, उसके बाद तुमको आदमी बना देगी पुलिस। मैं देखो का सारे बौरहा का बौचक करिए सारे चिरकुट। अबहीं तक कहत रही कि मेहरारू लाइन पर लेटी है तो ये हमार समस्या है, तो गड़िया टाइम से नाई चलत तो तोहार समस्या है, सार नहीं कहे। तो आपन समस्या तू दूर करो, आपन वाली हम अपन निपट सुलझ जाब, जानो कि ना जानो? ये देखो सारे के फोनवा काट देस बौरहा। मैं बताऊं, दुनिया बहुत जालिम हो चुकी है, केहू समस्या पर ध्यान नहीं देने को तैयार है। हे प्रभुनाथ परमात्मा, अब तू ही प्रगट हो जाओ धरती पर और हमें ले चलो यहाँ से। हम बहुत आजिज आ चुका है यह सब चीज से, अब बर्दाश्त के बाहर हो चुका है हमरे। अरे बिरजू, ई का करे में लपटियान हम नास भय नहीं कहे? हाँ? मेहररुआ का अपने लायक हियाँ रेलवे लाइनिया पर लहा दियो, तो बौराए उराए गए, तोहरे ऊपर मनई कोप है कि दैवा कोप कर गया है। अब फिर साथ ठाड़ है, देखा था कुछ करता ही नहीं है। उठा मेहरा, उठा जल्दी, उठा ली। गोगे, तू ससुर खड़ा होइके देखा तो जल्दी जा, हरिया गोड़वा के लइया जा, पकड़ जल्दी हटा, नहीं पैसेंजर का टाइम हुआ था, अब आई नहीं छपक के चली जाई सारे, जा हलन जा जल्दी। नहीं, नहीं, हम्मे ऐसे नहीं हाले है, एक्को सूत नहीं हाले है, ट्रेन आवे हमरे ऊपर से जा, यही खातिर हम ओल्ली हनिया। ना राम प्यारी भौजी, तुहूँ उटपटांग बोलत हू। कैसा तू अपने जिंदगी के ना मोहाव तो चलाऊ है। वकील गजुआधर पांड़े तुहैं ना मोहाई, संभव है या नहीं है। तो हमरे गाँव के मेहरारू हुआ, एतेक सुन्नर बाटिउ, हम तुहैं बहुत मोहाई थे भौजी। जीव से फादिल, तू सपने में न सोचे होबो कि गजुआधर पांड़े केहू केतना मोहा सकत है। जैसे तू यहाँ से हटो लइनिया पर से अलगट्टे चलो, तब आगे के बात कही तुहैं बताई कि तोहरे बारे में काव काव सोचे बाटेन। जैसे बिरजू हमार पड़ोसी हुए, गाँव के मनई हुए, और हमरे रहते यहनिया के घटना घट जाए तब तो हमें मर जाए भरक है, माहुर खाए लिए भरक है, और काव कह दे, उठो जल्दी चलो लाइनी से बाहर चलो तो बताई। मने कहो भौजी, तुहैं यह मेर करम करे चाही, हाँ? तू यतना नाई जान पावत बाटिउ कि में कुछ कुछ ही करना पाप है। ई भगवान का दीन शरीर हुआ, यमहन भगवान के वास होत है। अब यका जे खतम करत है, ते 1000 बरिस के परियत बनत है भौजी। तोहैं कौनो तकलीफ रहा तो गजोधर पांड़े से कहा रहा। तहार चाहे जवन तकलीफ है, रुपया, पैसा, दवाई, दरमत, कुछु, खेत बारी, धन दौलत, गाड़ी घोड़ा, जेवर गहना, कपड़ा लत्ता, गजोधर पांड़े कौने दिन रात खटी बाटे गाँव में। एक दाईं खाली इशारा करो, फट दे पुर, तोहे का जरूरत है ई कुल खुमज करे के? अब बिरजू, तू तू बड़े बउचट मनई है यार, जतनी सुन्नर मेहरारू तू पाए हो, सुन्नर हीरा घर, अब एकर तू कदर नाई कर पावत हो, पागल है एकदम से। कैसा अब हीरा के परख तो खाली जौहरी कर सकत है, तोहरो कौन गलती हम दे जाई? अरे त पांड़े बाबू जियरा कच्चा केहे रहत ही, 24 घंटा उठत बैठत एकदम भारू केहे रहत ही, तब का करी? जानता है हम गरीब मनई बाटेन, हम कौनो मेर मजूरी धतूरी कई के आपन जिंदगी काटित है। अब इन्हें कुल चाही राजसी ठाट, तब ओका थोड़ा कह पइहैं बिरजू। बिरजू के नाई है, ना बाप कुछ छोड़ के गए रहा, अब ना कौनो सरकारी नौकरी बा, वैसे अपन मजूरी धतूरी करित है, रात भर गार्ड में ड्यूटी करित है, ओकर थोड़ा दाम मिलत है। अब दिन में गाहे बगाहे अपन बैटरी वाला रिक्शा लेहन, वह चलाए लीन करित है, यह कुल हमार काम है। तब कहाँ से इनके कुल मनसा पूर कर पाइब हम भैया? तो तुहैं हमसे कहइ तो चाहिए ताई, कैसा बिरजू तू हमार बा भाई हुआ, हमरे गाँव रहत हो ना, तोहार समस्या मानिए गजोधर पांड़े के समस्या, एक दाईं कहि के देखो, सारा दिक्कत तोहार मिनटों में दूर कर देंगे गजोधर पांड़े। तू अबहीं जान नाई पायो पांड़े जी का असल में, कबो आजमाए हो तो जानियो पाओ, जब आज तक दूरी न दूरी हिसाब किताब रहा तब कैसे जान पाते हो? खैर, अब आज मामला के जानकारी होइ गए है, तब बताओ भौजी का दिक्कत है तुम्हें, काव काव तोहार घटा है जौने वजह से तू रेलवे लाइन तक पहुँच गयो, बता दो आज ही लगा दे। बाय पांड़े बाबू, हमें बरगलाए लइ गए। कहत रहन हमरे अम्मा बप्पा इतना नीक मनई रहे, सब सौ दफा हम्मै रोकिन, लेकिन हमहीं इनके चक्कर में बौरान रहन, तब का करी अब? अब तब जौन परा है तौन झेलहिन का परी। तब ये मोटरसाइकिल लेहे एक ठो दाहिने बाएं हरदम घूमा करे, अपने आप का नवाब बतावे कि हम तो हमरे 70 बीघा पुदीना बोआ है, ई है, ऊ है, दुनियादारी हमें सिखाइन। अब हम अब का करी, अपने अम्मा बप्पा के खिलाफ में होई के इनसे बियाह कर लिहन, जिंदगी हमार खराब होई गए पांड़े बाबू। तू काव काव करबो कि तोहरे तो मेहरारू लइके होइहैं। गलत तो खैर तू कइन डारे बाटी, वैसे महतारी बाप के खिलाफ में नाई जाए चाही बिटियन का। जे जे खिलाफ में गई है ते ऐसा भोगिन है। बहुत जनी तब एड़ी घसट घसट के मरी है। अब तुहें चलो बच गए बाटियो। अब रही हमरे मेहरारू लड़िका के बात, तो हमार दिल बहुत बड़ा है हो राम प्यारी भौजी, बहुत बड़ा। अब हम सारे इलाका के मेहरारू लड़के प्रेम से रह सकत हैं, हमें कौनो कष्ट नाई है। जैसे तोहार जवन कुछ कमी कसर हुई, तौन गजोधर पांड़े अकेले देख लेंगे। आज से तोहार दिक्कत माने हमार दिक्कत, समझू? हाँ, यह कुल मामला में तो अपने पांड़े जी बहुत बढ़िया मनई हैं। राजा जान लो, एकदम राजा। चाहे जेकर समस्या हो, खासकर मेहररुअन के, मिनटों में दूर कर देत है, मिनटों में। तब अब चलबो कि आखिर यहीं संझा कर देबो तू राम प्यारी? कैसा जाई, हमें ड्यूटियो जाए है, अब यहीं ठाढ़े ठाढ़े आखिर भूखे पियासा ड्यूटी जाब हम, कैसे चली यह मियाँ का? फिर देखो सारे के बौरहा के वह अंतैनिये बात बतुआत है। तो या सहा बिरजू कि तू राम प्यारी का अपने घरे न ले जाओ बहिन। अबहीं मामला है गरम, फिर यही मेर कुल हरकत करबो अब कि ना हम मौका पर मिल पाई तब तो काम पैंतीस हो जाई इनके। एक काम करो, इन्हें तू हमरे साथे पठाई दियो, चार ठरुआ जब इनका दिमाग ठंड हो जाई खूब बढ़िया के, जौन कुछ इनका कमी बेसी है तौन हम पूर कर देब यही बीचे में, ओकरे बाद लाई तोहरे घरे छोड़ दे। समझो नहीं समझो? अरे अब उ तौ ठीक है कहत हो पांड़े जी, लेकिन जैसा मेहरारू हुए हमारी आए, अब तोहरे साथे रहे लगी हैं, तब जवार का कही हमें। बड़ा भदगी हो जाई पांड़े जी, बड़ी बेइज्जती हो जाई हमार। एका कुल ना करो भैया। काहे के ना लइ जाए हो अपने घरे? अबहीं तो तू रेलवे लाइनिया पर रेलवे में फोन करके कहो रहा, गाड़ी जल्दी भेज जाओ, एक निपटा हम जाई घरे। अब तुम्हें बड़ा तकलीफ होवेला। अब इज्जत से चला जाओ बिरजू, नहीं तो यहाँ से छूटब सोझे थानन पर जाब। अब हम चाहित नहीं बिना मतलब पूरे इलाका भरे महिया तू सन्नाम हो जाओ। अब जाओ, जब हमार मन कही तब हम लौट के आई, ओकरे पहले नहीं आई भाई। हाँ, बिल्कुल सही बात है, एकदम ठीक कहत बाटी भौजी। तू बढ़िया पापी मनई ह बिरजू। मैं बताऊ यहू मेर क्यों करत है, अपन मेहरारू रेलवे लाइन पर वल्ली हुए, और ओकरे बाद फोन करके कहे कि गाड़ी जल्दी भेजो। ई कौनो तरीका होत है? जेकरे मेहरारू ना है, तब जाओ तेकरे जीव से पूछो तो कितना झंखत है। हमहीं 18 साल तक परेशान रहन, कौन कौन जतन कई कई बियाह भय है। अब तू पाई गए तो ओकर कदरिये नाई है, तनको भर, रत्तियो भर नाई कदर है तोहरे निगाहे महिया। तू जाओ, अब जाओ, जाओ जल्दी। अरे तो हमार मेहररुआ हड़प लेबो तोहरे सब भैया। तू मेहरारू रखे लायक हइये नाई हो बिरजू, तू बहुत कमीना मनई हो। हमें ठीक ठाक घर का लड़किनी तू फंसाए लिहो, ओकरे बाद लाए ओका मरे का अगोरत हो। तू बड़े घटिया नीच किस्म का आदमी हो, निकृष्ट। तोहरे अस मनइन का तो दुनिया में रहहिन नाई दिए चाही। का करी, कानून कायदा है ना, अब्बे हथियार उठा दी तो निपटाए देते ही है लगा रे। नाई पांड़े बाबू, निपटाओ उपटाओ ना, अब जैसा है ये जौनी मेर है, हमार आपन आदमी हुए, अब तो इन्हीं के साथे हमार गुजर बसर हुए बाय। ना ना, यह मेर कुछ हम करे नाई जाइत, जैसे इनके कमीनापन पर बोल दिया हूँ। बाकी भौजी तू चिंता ना करो, तो चली हमरे साथे, हमरे घरे रहो प्रेम से चार छह रोज, जब दिमाग तोहार अस्थिर होइ जाए तब लाके तोहें छोड़ देब। हमार घर तू आपन घर समझो, ठीक है?